जानत जिनका, कल तोरे मामा का लड़का वाले देखे आए रहा। तो का भई अम्मा, तय भई का बिहावा? नाही जानी ना, कल जब देखे आए तो घर दुआर देखिन, रहन सहन देखिन बहिनी उनके, और कहिन कि लड़का फोटोया भेज दे, तो लड़का फोटोया भेजिन। त हम कहेनी, तुहे तो इतना छिन बिन कर देखत हैं, और तू तुरंत हाँ कह दिया, और तुहे बिटिया ना देखे चाही। तब काव कहिन? तब कहिन काव? जौन हम कहिए तवन लक्ष्मण रेखा होइगा, जानी लियो। त कल हम बिटिया कहिन, बिटिया का फोटो दे दियो हमें। मैं धसरी पुतऊ नाई दिया। एक अखिया का कानी रही बिटिया ना, त नाई दिए, नाई दिए, आइड गइड लगा, त हम कहेन भैया हो, जतना तहार हका है लड़कवा देखे में, उतना हमारो हका है बिटिया देखे में यहाँ। त हम जबरदस्ती फोटो लियन, बोले बहिनी अखिया कानी रही, त हम कहेन भैया चाहे जिंदगी भर रड़ुआ ही रह जायो, लेकिन तो ये हमारे बिटिया ब्याह ना करो कब्बो, जानियो। लियो फिर कैंसिल करवाए आयो। हाँ, त का करी हाथी? कानी कुनी भौजाई लेके आई का? एक रोटी अम्मा का हमरा सहारा ना हुआ। जिंदगी भर सबका पाल पोस के बड़ा किन खवाए पियाए का, त उनके बारी आवे त उन्हें फिर से नहीं बनावे खवावे, पतोहे कहीं है। ये भैया, एक ठो घर बताए दियो। क्या का भैया? झुलना देवी के। हाँ? क्या हुआ रे, झिनकौना कोनो मर्द बोलत है रे? हुआ ही अम्मा, जब रास्ता है तो केउ भी आई जाई। नाही भौजी, केउ झुलना देवी घर पूछत है, कोनो कर्म कांड तो नहीं की है झुलना? पता नहीं, हम नहीं आए थे, जा देख आओ। जे मेर तू आओ तो भाई चलावा करो सब्जिया तो, तो हम जाई देख के आई। सही बताए तो हमार जरा बड़ा चुप कचुआई देती हूँ, हाँ नहीं तो। कौना टुन पुन हुआ था, तैसे ना तू चल दिया थे तुरंत, चाहे जवन कहता तू छोड़ के, चाहे घिउ का गगई ढरकत हुआ, त छोड़ के चल दिया था तुरंत। हाथी हो, ज्यादा कचर कचर ना करा हमसे, जानी। पकड़ जवनिया खींच ले तुरंत। तू हमारी अम्मा ना हुआ, हम तारी अम्मा हुई। जाओ छिन हो, जाओ देख के आओ। खाली मामला चाहिए इन्हें बस। झुलना देवी। अहिरे हमारी मैया, अहिरे दादा, एक बार रात गरात मई जाओ, क्यों नाई निकलती नहीं? और यक्का हो जाए ये मर्दा भी सीरियल लड़की, झुलना देवी है बाहर आई बड़ी दादा। मोरा जीजी, तुम ना जानती क्या यार दोस्त हुई है, आया हुई है, जानता है हो, पिछवा नहीं देखती का रखे हैं वहाँ ते। 72 फोन कई भेन उठायो ना है, त हम तो सोची कैंसिल भई गवा। अब नाई जुग बाकी है बहिनी, ओही रे मई मैया फोन फड़क्का कई के आवा जात है दादा। अरे तुम नाई जानतू कलयुग ही बिटिया हुआ। अरे बहुत दिन रात मेहरारू कहते हैं सबका, अब देख लिया। अरे जौन करे ना वह लेके आए हो कि बदल तो नाई दिया भाई। अरे नाई नाई, ऐसे थोड़ी ना बदल दिया जात है। चल आओ दिया अब हमार। अब एक ठो बचा है, एक ठो 2 दिन बाद अइबे लेके। अरे ठीक ठीक, जब मन के तब लेके आ भैया, ये लेके जरूरी रहा। ओही रे मोरी मैया रे दादा, जब नाई जुग बाकी है ये ललकी, ये देखत है भताई काटा, देखत ही, जब महतारी बाप घरे नाई रहते हैं, छोड़ छाड़ के चला जाता है, ऐसे अपने मन के भई जाती है एक एक जनी। एक नास काटे त मना कहता है, घोरी के पी ली, जितना हमरे गौवा मा बाटे टोला मा मई हई, का भगवती खाए। आ तलो केहू का औकात नहीं पड़ता है, आवे कहिया। जब नास कटौ देखो, तनी बन ठन का केस आया है, मोटरसाइकिल पर सवार भई के। वाह रे झुलना, वाह रे झुलना। देख लिया बहिनी, बहिनी बिटिया केहू ले आओ ऐसे, जब उनके ऊपर शासन तिरिया ना राखो, तो यह हाल हुए अब्बे। अरे तुम ना जानती हो, आई नहीं रहा है, फुफू और ये तब मुँह करथी, पुलिस के ट्रेनिंग करथी, पुलिस के ट्रेनिंग करे आई तब ई हाल है इनके। मानो चाहे मानो जीजी, तोहे झिनकना बहुत साथ करे है इनके, नीक नाय बाटे इतना साथ करे बिनके। हमें इनका चाल चलन नीक नाय लागत है, बड़े चलते पुरजक लागत ही है। अरे भागो बहिनी, आज से जो जइहे तब मारब टंगरा टूटी जाई इनका, जो इनके साथ हम देखी हन तब। हमें नाय ई बर्दाश्त बाटे कि गाँव टोला चल के हमरे पूते बेटा के ऊपर तब निगाह रखे। हमार बिटिया हुआ थी, कूद काट घर माथा बंद कर देतन। पुलिस न पुलिस, कौनो तैयारी न करते इन्हें। बतावो ले हाल बहिनी, ना जानी कौन अपरिचित मर्द आवा, इन्हें गिफ्ट दे के चला गवा है। आ एक दफा इनके काव कही, अब मुँह से अंटा संटा निकलत है, एक दफा इनके डर ना लागब, जो हमें गाँव टोला के देखिए, त का कही हमें। ओ जीजी, हमसे सबसे कहा लिए देखा, जब माँ बाप महतारी राजी, तब का कही है काजी, है वह वाला हाल है। लेकिन बहिनी, इतना बतिया तो हम डइबे उनके, बिना नाम मेहरारू का नाम यहाँ कि बहिनी हो, आपन घर दुआर, आपन पूत बिटिया, आपन बहिन बहनवाई, जेकर राखे हो, तेकर देख सुन के चला करो। अरे तो जान जाइए कि कुछ सुनी हुई है, तब कहा तीन, त का खर्ची तू है, काहे कहिया? पूछ पूछा हुआ, वही दुनिया भरे का नौटंकी हुई, जानी? आई हुई हुआ कहिए, इतना हम नहीं डराई थे, क्या हो कहिया? है नहीं तो। गाँव जवार के बात बात ना, तो हम कुछ कहीं ना जाते ना। देखो ना, असकटऊ दई के फिर इनका भुनगा नाई मिला कि मिला हुआ है। अब भैया है कहते कौनो मेहरारू दिया हुआ के, चार चुटकना मारा थे और सारा गिपिटिया छुआ धई लियत वैसे। अब निकल आवा दिन का सगरा सखी, कोई लट्ठा ऊ कहे। ये ना जिज्जी, जानो मनहिया गवा बाटे हुआ। वाह, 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 देखा, वाह, वाह। हाँ, वाह, ललका, चली आओ, चली आओ, चली। आई गए मामी लवा कही के? आई तो गए, लेकिन तुहू जानी लियो आज के बाद से एक ठो बात है। एक बात तुहू जानी लियो, आज के बाद से जब झुलना देवी के लगे तुहे देख लिया तो पकड़ टंगरी फाड़ डार थारा महा। का भवा झुलना देवी, का कइ डारिन? का भवा, का कइ डारिन पूछा थी भाई हाथी हमसे, हैं? अरे जिज्जी, का कही है, इन्हीं का कही है। जब सथवा की है हिन तब कहीं से छुपाए होइहैं, नहु बताए होइहैं, चाहे बतावे ना आई। सही सही बतायो, जा उनका मोबाइल लुकवाया होयो, तब बताई दिहौ। जा उनके बात कौनो जानत होयो, तब बताई दिहौ। हम्मे नाई मंजूर है कि चार मनई हमरे ऊपर चले उंगली उठावे, हाँ। अरे बताइबो तो का भवा है? तू ना जानती ना, दिना भर सथवा रहा थी। ए, ये ना जानती नहीं। वो के आवर हम नहीं के गहा गिपिट दई के? के हका गिपिट दई के गवा है? तो ये सब बहुत ही अंदाज आती ही, बहुत देखा सुनती ही, अंदाज आती ही सब। मारो जबड़ा फाड़ ये तुरंत जबान लड़ाइबो हमसे तो बता दी था, हाँ। संधना बतायो के उन्हें गिपिट दई के गवा है? करिया करिया रहा, बाहर खड़ा खड़ा रहा, मोटरसाइकिल से आवा है, या तत गिपिट दई के गवा है। हे भगवान, हम कहिन का होई गवा। अरे उनके पार्सल आवा रहा, बुक करे रही सामान। हम्मे चूतिया बनावत हू हाथी तू, हम्मे चूतिया बनावत हू। हमारे प्यारे बच्चा तू आयो है, हम्मे समझावे पढ़ावे आया है, हैं? हाँ तो जाना सुना ना को तो बोला ना करो, बताए दी थे, हाँ। जब कही तो उनका पार्सल आवा रहा, बुक करे रही सामान, वहीं एक ठो और बुक करे रही। के मामा के बिटिया बियाह बाटे, अब बुक करे रही कपड़ा लहंगा आवा है उनके वत्त डब्बा में यहाँ। या मरी जाती ही ने। दूसरा पूते बिटिया के हमें ना कहा कर, बता दी थे, हाँ, बिना जाने सुनिए। ई पार्सल का हुआ? ई पार्सल का हुआ आखिर मैया? पहले जमाने सबका चिट्ठी आवत, चपाती आवत रहा, अब सबका कपड़ा लत्ता आवे लाग है यही मेरे के, हैं? हाँ महतारी, कपड़ा लत्ता आवे लाग है अब। जाने ना सुने, बा खाली गमरवा निहाई घपचे, घपचे, घपची, घपची करे रहा थी बस। लियो जिज्जी, नहु जबान लड़ावे लागिन। अरे झुलना से कम ना होई है ये तोरा फुलाना। ए झिनकनवा। का है बप्पा? ए बहिनी, तनिका 200 रुपया ले आओ, हमार पार्सल आवा है। कोहा तार कोनो मेहरारू लेके आई का? हैं? कोनो पार्सल आवे लागे आजकल? मेहरारू का? का मेहरारू लेके आई? मर्द लेके आत है मोटरसाइकिल चलाए के कि मेहरारू लेके आवत ही पार्सल? गंवाई के गंवारे रही जाबो जिंदगी भर। ये चढ़ी गई नी बप्पा, इनका दिमाग माग सब खराब है, वैसे फुल झुलनिया का कहा था, वैसे तुम्हें कहा लागी नहीं अब ये। जाने ना सुने कुछ, हम ना कहा बेइज्जती करवा दिए। महारानी हो, पार्सल आवत है, मोबाइलिया से बुक करा जात है कपड़ा लत्ता, जानियो? अब है आवत है। आ यही मेर केहू कहिया जज नाई करे लागे चाही तुरंते, जस तू करे लागत हिउ। मेहरारुआ परपंच जहाँ चार जनी बैठबो, तहाँ एक दूसरे मा खाली नुकुसमनी करबो। आज के बाद से केहू सुनी ना कि केहू पोते बेटे के हमर कहा थी वहाँ, हमर बुरा केहू हुआ ही ना। ले आ बहिनी, तू रुपयवा जा 200। जीव कचवा दिया तेहिन। इधर ही सुनता जकरी, फलाने, धमाके, दिन भर सबका मोबाइलिया आउ अंदाजा थे मोटरसाइकिलिया। ठीक है, हाथी ना जान पान त का हमरे कपार चढ़ जाबू का? नाही, जब तू सबका कहे ला तुरंत चार जन का बटुआई के बहाई कही थे। और तोरे मुंह पर तहार वाली सबका थप बजाई, आग लगाई सबे। या बहिनी, जवन कही तवन कही, हम आग नाई लगाई थे, जानियो। नाही, हम जाई थे, सब सरियारी खाई ना। प्यार से बात नहीं ले, तब चलत हूँ, आग लगावत हूँ। भागत हूँ, आदि नहीं किनारे, हाँ, चमचा उठाए मारा, तुरंत चपटा हो जाबो, हाँ। नाही, नहीं, जही खुदे तही कंदाजे करा थी। बहिनी, हम नाई जानते तो तुहू नाई बतायू। अरे, ता हमहिन कहाँ जानत रहे ना, तो सोचे कौनो लड़िका आवा है दियाई। भवानी पर जा झुलनिया का नाप सनाप कहबो करन दादा।